अरे हमारी बच्ची, काहे के मारा रोवत ही जानत हा? जो मेहररुए विदा होत ही, नैहरे से ससुरे जो जात ही, तो कैसे रोवत ही? पहिले एका देखा, पहिले एका सुना। अरे आ मोरी माई, हम तोका छोड़ के जात ही माई। अरे मोरे भैया, कब अउबा तू हमरे किहाँ। हियाँ से अंदरे अंदर न भैया, खूब मन में लड्डू फूटत कि चलत ही अब हुआँ चाट खाब, समोसा खाब, टिकिया खाब, चाउमीन खाब, गलगोप्पा फोरब घूंघट के तरे। ओकरे बाद में ना रोए वोए के फिर ऐसे आंसू पोछिहैं, फिर हरी वहरी देखे कहिहैं, "कहाँ गई बच्ची हमार छोटकनी?" "अरे मोरी बहिनी, अब हम जात ही अपने घरे।" आऊ आए बच्ची। अरे हमारी माई, बाबू कहाँ गए माई? बाबू देखा ना, ना उनका पता रहा कि आज बच्ची जाए तबो ना रुके। हे, रुक जा, रुक जा, वो आवत हैं। अरे मोरे बाबू, हम जात ही घरे। आया बाबू, आए। हाल चाल ले जाया फोने पे। हाँ, हाँ, जा बच्ची, जा। टेंशन न ले, हमरे सब वही जियत ही। उनके कुछ, जा तू, जा, एकदम जहाँ रहा, सुखी रहा बस। आ टोला मोहल्ला के तीन चार मेहररुआ और जुड़ जात भैया। अरे आ मोरी बुआ, तू एक दिन जाबू बुआ। आ खूब बुआ पूरा मुस्की मार के झूठे रोइहैं, न रोवाई लाग रहे तो थोर के एक अखियाँ मींज लेइहैं, लाल कइ लेती। तो थोर के कौनो कौनो रहा तो रोइहैं, थोर के थूक लगाए ले, थूक लगाए लेइहैं भैया, ये अखियाँ मा। फिर से झूठे आंसू पोछिहैं, अवै बेचारो झूठे। अरे मोरी बच्ची, अरे आ मोरी गुइया।